अच्छी बतावा। हाँ। तोहार पूरी बाल्टी नहा डारे, तबो हमारे बार ना भीजा, पिचकारी लग फुसुर फुसुर पता नहीं का करता बारे में। का रजनीश भाई, आज अभी बहुत बड़ी बड़ी गया है। स्वागत आप बात कर रहे हैं। तो सब कुलदीप भाई तोरे नाव है? हाँ, अरे पड़ोसी का नाम है। कमो का हो आप? भाई, बड़ा दाव है क्या? अरे, का करोगे आप? बार बनावे के रहा यार। बार बनावे के रहा नहीं? अरे, ये दाढ़ी बनावे के रहा। अरे यार, पहले नहीं बता पाया। तू चौंक के डरा के मतलब और मतलब का? हाँ यार, नहीं यार, अगर ठीक है, हमारा नंबर लगा लो। चलो, ठीक है। अरे, होता ही तो है यार। चलो, तू ठीक है। डब्बा ऊपर रखते हैं यार। भैया, देखो, वही में कहाँ रखा है, पहले देख ले, वही में रख, देखा। का हुआ? हाँ, ये तो यार, यार, काहे मत आओ। अरे भैया, हम तीन चार जने निकल के चला ये भाई। अरे यार, हम तीन चार जने निकल के। और का? तब तो आज भला करना, बड़े खिलाफ ना कैसे हो यार? यार, हम ये मत तीन चार जने गए भाई। ठीक है, जाते हैं, हम करके आते हैं, हमारा नंबर लगा रहा है, ठीक है ना? ठीक है, लगा है नंबर। जाते हैं। अरे लगा है यार। हाँ, ठीक है, लगा है। जा, जा, जल्दी जा, जल्दी आया। कुछ नहीं, कुछ नहीं। हाँ, बाहर कर दे यार, लाखत नहीं है यार, तुम्हारा। लाखत नहीं है? हाँ, हाँ, बाहर कर दे यार। हाँ यार। भैया, बाहर कर दे। अच्छा, चलो, ठीक है, भाई। भैया, बैठ जा, भाई। बाहर कर दे। ये क्या करता यार तू? का भा? तो का यार, मैं बाहर में लेके जा रहा था। अच्छा, चलो, ठीक है, भाई, रुक जा, भाई। क्या कर यार, तू बात कर रहा भाई? दाढ़ी बनावा, अपना दाढ़ी नहीं है तब हो। बात कर रहा है। पहले बताओ, कोई नहीं था, भाई। मुड़िया ऊपर बस कर दे। का देखा था, हमारा बाल काट दे तो दाढ़ी बनाओ ना। एक चीज बताइए, हमसे ज्यादा बोले तो नहीं भाई। का हो भैया? नहीं भैया। नहीं। बाल काटा। रुक जा, काट दे भैया। भैया हो, एक काम करा। हाँ। रुका ताकि हम आवत रुका। भैया, शुरू करा। भैया, भैया। सही रुका। हाँ, रुका, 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 आवत रुका। भैया हो, भैया। शुरू करा, फिर से। भैया हो, देखा रखा। देखा खोला। आराम से भैया। खोल ले, हाँ? हाँ। और कुछ सुनावा दे। रुका। आप इन ससुर भे में, मैं बार बार कुछ प्यारी में आ रहा था, फालतू भाई। भैया, भैया। अब काम है। अब तो भैया, भैया, ये लखवा दिन दे रहा है, यार, बराबर हो नहीं, हम नहीं दुकान नहीं लगाओ। नहीं, नहीं, रख दे भैया, जहाँ से ले जाओ, उठा रख दे। बताओ। हाँ, वो कह रहे हैं, हमारा नंबर लगाओ इनका, उनको उठा के इनका बैठा दे, दूसरे जगह। भैया, इनके अर्जेंट कहा यार, तो एक तो जात रहे हैं। नंबर यार, हमारे दुकान पे यार, दिमाग खराब कर दिया ना। अब का करी यार, इनके अर्जेंट कहा यार। भैया, हम जा भैया, दूसरी जगह बनाओ। तो दुकान ना लो। नंबर काट देंगे। यार। भैया। हाँ भैया। भैया, ये खाओ। भैया, हाँ। तोहार हम पूरी बल्टी नहाए गए, अबे हमार बार ना भैया, तब हमें पिचकारी लग फिचिर फिचिर करत है। खींच कम रहा यार। तोरे यहाँ आज बात हम आओ ना, यार हम खुद ही भाई के बनवा लेबे। पता नहीं कैसे मनाई है, तो मैंने फिचिर फिचिर करत है। लागत है यार, हमारा सहूर गड़बड़ रहा यार, दोनों मिला है, दोनों मिला मार के गए यार, खूब मारे, बहुत मारे यार।